हेलो, सुखवा। हेलो, हाँ छेदी काका, बतावा काका, का हुआ हो, कैसा दुपहरियो फोन करे हा? अरे कहाँ है सुरे तै सारे? अब बस फोन मिलावत मिलावत परेशान होइ गए, पता नाहीं कौन मोबाइल लेहे हा, फोनवा ही नहीं लागत तोहार। अरे काका, का बताई हो, मोबाइलिया हमार बिगड़ गए बा, एमा फोन वोन जल्दी से आवत नाय, न जाबे करत है, का करी? अब दूसर मोबाइल लेके त पैसा तो चाही। अच्छा, हमार बात ध्यान से सुन, जल्दी से एक ठी हथौड़ी लइके आओ, यहीं बनवारी के मुहारे पा तो, यहीं है हम। हथौड़ी लइके आई? हथौड़ी का होए हो काका? अरे सारे, ते पहिले लइके आओ, अबे बतावत है कौन काम बा। जल्दी लइके आओ फटा दे हथौड़ी एक ठी। अच्छा ठीक बा काका, आवत है, फिर आवत है। हाँ, हाँ, आओ जल्दी आओ, यहीं बनवारी के मुहारे खड़ा है हम। आज बनवरिया सार जेतना रुपया लुकवाए लुकवाए रखे हुए घरे मा तैहाय तैहाय, आज कुल लूट लियब। हाँ, ई बनवरिया सार हमसे केतना रुपया तो कर्जा लाई लेहे बा, आ जब मांगे लागी त सार दियत नाय। और सरऊ जब देइहैं ना तो भैया चोरी न करे के परे, और काव करी हम, बूढ़ पुरनिया मनई के। मार गरियाए तो सकित ही नाय, डांटे डपकारे की सारी डेराय जाई, दे दिए हमार पैसवा। हाँ, तो हमारा नाव छेदी बा भैया, छेदी। जब घिव सीधी अंगुरी ना निकरे, तो भैया अंगुरी टेढ़ कई दिए के चाही। हाँ छेदी काका, बतावा का बा, ई हथौड़ी और थौड़ी काहे मंगाए हा हो? ये बनवारी घरा काव करता है राजू, इनके कुल घरे तो गा हैं कांवर लइके। अरे तो सारे यही के मारा तो बलाए है तहिका। ऐसे बढ़िया मौका अपने सबका ना भेटाए कभौ जिंदगी मा। देख सारे सुखवा, बनवरिया अपने मेहरारू सढ़वाइन का सबका लइके गबा कांवर लइके। चल बढ़िया मौका बा, घरा केहू नाई ना, घरा ताला वाला तोड़ के रुपया रखे हुए तैहाय तैहाय पेटी वेटी में बक्सा वक्सा में बनवरिया। चल कुल सारे लूट लिया जाए आज एक घरा। अरे मोरी मैया, जा छेदी काका राजू, तू तो बनवारी घर में डाका डारे के प्लान बनाए हा। ये सारे डाका न डरबा तो ऐसे गरीबे गरीबे मरी जावा जाए अपने सब। बनवरिया सार कौनो नीक मनई थोड़ो बा, जनबे करत केतना झटोर मनई बा सार, केतना फराडिया मनई। फराडिया मनई घरे में डाका डारे से पुण्य मिलत है, पुण्य मिले और रुपयो मिले अपने सबका। जाने सुखे बेटवा, आज एक्कै दिन के काम बा, दुइये चार घंटा में अब्बे लूट लाट के सफा कई दिया जाए और जिंदगी भर बैठ के खावा जाए अपने सब। हमारो बुढ़ौती कटी जाए, तोर जवानी कटी जाए। अरे वाह काका, प्लान तो बहुत बढ़िया बनाया हो। हाँ तो सुखे बेटवा, अब देर ना करा, ताला तोड़ा, ताला तोड़ा हथौड़ी से। अच्छा ठीक बा काका, ठीक बा। देखे सुखे बेटवा, बनवरिया सार कुल रुपयवा यही तिजोरिया में चोरवाए के रखे रहा। आहो छेदी काका, इतना बहुत रुपया बा हो। 500-500 के गाड़ी बनाए बनाए रखे है बनवारी। अबे सुखवा, अब अपने सबके जिंदगी जान ले बनी गए। जिंदगी में कब्बो काम वाम नाय करे के बा। अब यह रुपया लइके यह खावा पिया जाए, मौज उड़ावा जाए जिंदगी भर। हाँ, हाँ, काका, अब तो लखपति बनी गवा गा अपने सब। अरे घरहू के दादा, ये बनवारी बेटवा घर में घुसरी के का करता हा तुम? अरे बूढ़ा, तू कहाँ हियाँ आइ गयू? अरे राम, ई काकी कहाँ से आइ टपक परिन हियाँ बिचवा मा? तुमसे कहे रहन जाए भैंसिया चराई लाया, हाँ तू गया ना, हियाँ का करे आया घुमंडा मारे सुखवा के साथवा? अरे मोरी मैया, ई का ई बनवारी बेटवा का कुल रुपयवा तोहरे सब काहे निखारे हई? समनवा मनवा कुल काहे हरी हरी छीछा लेदर करे यहाँ? अरे बूढ़ा, ई सब सामान बनवारी दान कई देहे हैं। दान कई देहे हैं? हाँ, अरे बनवारी उनके मेहरारू सढ़वाइन सब चला गा हैं संन्यास लिए। घर दुआर, खेत बारी, सर सामान सब दान मा बाँट दे हैं हमरे सबका। हाँ हो काकी, उहै बनवारी भैया का कुल घर दुआर आपन दान कई के हमरे सबका दई देहे हैं। तो उहै हम कहन कि चला काका, आज कुछ सामान वामान लइके आइ के अपने घर रख लिया जाए। हाँ। अरे फुराई गोड़ा हो दादा, बनवारी बेटवा कुल आपन खेत बारी सर सामान दान दई देहे हैं। हाँ, हाँ, ओ बूढ़ा, अरे सब सार सामान खेत बारी सब दान कई के बनवारी चला गा हैं अपने मेहरारू वहरारू लइके हुआँ चार धाम के यात्रा करे। अब लौट के अइहैं वइहैं ना घरे। अब ई सब सामान, रुपया पैसा सब जान लिया अपना या। अरे राम हो, तब तो ई तो बहुत रुपया बा हो, इतने तो अपने सबका जिंदगी संवरी जाए। हाँ बूढ़ा, जवन तुहैं खाए क होए, रोजे देखा बढ़िया पनीर मटर जवन आइटम खाए क होए, वह मंगवाई दियब। बनावे क जरूरत नाहीं ना, होटल से खाना आए अब अपने घरे रोजे। अरे वाह काका, बहुत बढ़िया पाठ पढ़ाया काकी का। अरे सारे सुखवा, अब देर ना करो, ई सर सामान जौन बा पेटी पेटा कुल भर के और लइ चल, वही ठेला पे लाद और लइ चल अपने घरे रखा जाए। हाँ, हाँ, चला, चला, हाँ, पे हम ठेला ढकलवाई दिया। जल्दी, जल्दी करा, सुखे बेटा, चला लइके। हमारी भैंसिया चरा जाए बा इनका। काकी, अरे देखा, अब फटा धने सब थैला ठाली लाद के अब पहुँचाई दिया जाए घरे अपने। हाँ, ढकेला हो छेदी काका, जोर लगा के ढकेला जल्दी जल्दी। हाँ, ये ले, चल सुखे बेटा, मार पैडिलिया। ए काकी, तनी तेज से ढकेला तुहूँ, जोर लगावा। हाँ, हाँ भाई, ढकेला थई, ढकेला थई। हाँ, जोर लगा के हाइसा। छेदी काका भैंसा, जोर लगा के हाइसा। हाँ, हाँ। पैडल मार सारे, तै तो वैसे बैठा है खाली। अरे काका, मारत है, मारत है, पहले ढकेलबा थोड़ी के। अरे बीती जाए रतिया बिहान होई जाई, धीरे धीरे पिंजरा पुरान होई जाई। ओ धीरे धीरे पिंजरा पुरान होई जाई। अरे ई सुखवा उखवा सारे ठेलवा का लादी फाँद के लइ जाता है। अरे मोरी बपाई, बनवरिया कहाँ से आइगा सारे इतना जल्दी? अरे चुलबुला के बप्पा, ये देखा, ई तो गैस सिलेंडरवा आपन है। और पेटिया वेटिया कुल आपन तो भदेलिया वदेलिया, ई तो अपने घर कुल सामानवा है। अरे हाँ, तारे चुलबुला के माई, कुल सामानवा तो अपने घर को है। ये ना सारे का लूट के लइ जाता है, का कुल सामानवा अपने घर मा से? अरे बनवारी भैया, वो बाढ़ आवे वाली बा ना, यही के मारा हम कहन कि तोरे घर मा के अलावा कुल सामानवा हियाँ से लइ चल के अपने घर रख दे ऊँचाने, नहीं तो बहियाई जे कुल बहि जाए सामान, नुकसान होइ जाए तोहार। तोरी ऐसी तैसी, सारे तू हमार सामान सारे ठिकाने लगावत है कि सारे लूट के लइ जाता है। एकदम हमसे पूछत नहीं रहा कि ये ऐसे बात बा। अरे बनवारी बेटवा, का हुआ, झूठै गुस्साता। आ तोहरे कुल घरे संन्यास लइ लिहा, चार धाम के तीरथ कइके बड़ा जल्दी लौटि आया के तोहरे सब। चार धाम के तीरथ? अरे काकी पगलाइ गा का? बुढ़ौती में तोहरे सबका तीरथ धाम जाए के चाही कि हमरे सब जावा जाए? अरे बनवारी बेटवा, ये नहीं घुरहु दादा तो हमरे कहत रहे कि बनवारी बेटवा घर द्वार सब दान कइके चला गा है, तीरथ धाम संन्यास लिए, हिमालय पर्वत पर वहीं रही है, वहीं है ना। हाँ? हाँ, तो उहे कुल सामानवा आज लइके जात है अपने घर। हमरे घुरहु दादा कहिन चला घरे कुल सामान पहुँचाइ दिए। ए, ये करी बुढ़ावा का ऐसी तैसी, सार कुल हमार रुपया धला, सर सामान सार लूट के लइ जात बा, तीरथ धाम भेजे के। तोरी ऐसी रहि जा सारे बुढ़ावा, तू का बताई था। अरे हमरे सब थोड़ी देर की ताईं बाहरे का गएन घरे से, हो देखा, इन्हन सारे लूट लीन घरे, कुल डाका डार देहिन। ताला वाला मार के गए रहन, सारे तलावा तूर देहे हैं मतलब। अरे